कभी लिखना थी, अब जूँ पढ़ गए। आई, ए बहुरिया, तू हमरे ऊपर गावत हयू का रे? अरे अम्मा जा बहिनी, तुहू जवन बात करत हयू। अच्छा चला ठीक है रे, हम तो मजाक करत रहे, हम तो जानी बहिनी हमरे ऊपर गावत हू। अरे अम्मा, तुहू जवन बात करत हू महतारी। सब धन फीका तुहरे आगे हो, हमरा हँसी के, तुहरा खुशी के नजर न लागे हो। अच्छा ए बहुरिया, मुड़वा में हमरा ज्यादा जुआँ तो नाहीं परा है? अरे नाही अम्मा, जुआँ नाहीं परा है, तो हम कहेन कि अम्मा का बरवा हेर देई, न त लचियान है एतना। लागत बा अम्मा कबा मुड़े में कंघी नाहीं लगावत हियो। अरे नाहीं बहिनी, दुइ दिन भवा झारना, बरवा टूटत है, गर्मी में तो नाहीं झारे के मना कहत है। हाँ, उ त अम्मा हो, तीन दिन भई का नाहीं झारन है। हमरा जान पता इमली परा बाय मुड़वा मइहाँ। अच्छा ए अम्मा, का बनाई हो? जा बढ़िया से निमोना बनाए डारा पीस के रे, और बढ़िया एक्कन रोटिया चाहे भात बनाए डारा, बप्पा से नहीं अपने पूछ लिया। हाँ अम्मा, बप्पा त भतवे बतइहैं बनावे कइहाँ। हाँ, त जो है बनाए डारा वो। अरे बहिनी चमेली, ई कहाँ रोटी डल्लू लइका जात ही हो? ले लागी भतारी काटा मजा। अरे अम्मा, तू जौन बात करत है, जात है पतोहिया का खाना पानी दिए खेते, और कहाँ? अरे हाँ, सही कहे पतोहिया, अब बूढ़ा घरे बनावत थी, पतोहिया बहिरे काम करती, कि ना दखिनहा? त का करी जिज्जी, ना बनाए के दिया, ई खतम कमवा करता है, त पेटवा ना भरी ओके का? बहुत मजा लिए लागी हुआ तोहरा दुई जनी बैठ के रहता मइहाँ। जे काम करी त खाना खाई। एक बात सुन लियो जीजी, जवन तुहरा पतोह हमार सास में इतना बैठत बाई ना, उ कौनो गर्जी से बैठत बाई, झूठई ना नाई बा। का जीजी, तोहरा पतोह ने सबका पतोह होइ जाई के मुड़ गोड़ कुल करी? अरे उतना हमार पतोहिया कह देती त बहुत नीक है। अरे बहिनी, तू त भड़की गई, हम कुछ कहिया ना है। अरे चाची, तू तो बुरा मान गए तुरंत ही नहीं। अरे बहिनी, का बुरा मान गया? अब तो इतना पढ़ी लिखी नाई हन, हम गंवार हन, हमार पतोहिया गंवार ही, तो इतना नाई बैठत है। हम जवान कहब तो इमली कही, यही से और नाई बैठत है। तोहरा अरुवियन कई दाती क्वाटी रोटी बाय, अरे ज्यादा दिन तक चले वाला नाही बाय, जानियो? जवन मिल में बैठ के खाती दोनों जनी, देख एक दिन यहाँ पछताए के होई तोहन दू जनी का। ए बहुरिया, जाओ तो रोटी बनाए डारो और निमोना बनाए डारो, हम आई था अब्बे। ओके राइट अम्मा जी। जाओ। देखो चली मैं चली, देखो प्यार की गली। ये तो हमें देख के जरत ही, इतना हम बूढ़ा के अपने सेवा करीता है। देखो प्यार की गली, कोई रोके ना मुझे, मैं चली, मैं चली। नाही बहिनी, तू तो रिसियाई गई। हमार सबका कहे मतलब ई नाही रहा। अरे हमरे कहे मतलब रहा, पतोहिया घरा का नाही करती, बहिरवा कमवा करती ही, त बूढ़ा घर अंदरवा देख लिया त है ना। नाही जीजी, हम देखी त बा तोहरे दियन में जितना बैठत बाई, जितना कुलिया एक दाँते काटी रोटी है, तोहरे लोग दूसरे बहुत मजा लियत ही। त भगवान रोजी ना करे जीजी, हम त सरापित गरियाई त है नाही केहू कहिया, लेकिन त दई रोजी ना करे कि ई नौबत आवे तोहरे दियन में कि मुड़ फुटहुअर हुआई। भतारी काटव नहीं के, रंडिया फारव नहीं के, तू सरापत ही हम्मे। अरे नाय, नाय बहिनी, एमे नाय काहे जाई के वो कहिया वो। जाई के बहिनी, तनिका हम चला दे लाई कोदवा नदवा मैया हो गए बांध दिए ही। भतारी काटिन का आत्मा जाता है, हमारे सास पतोह कहिया दिया के काई। दई रोजी ना करे केहू के नजरी लागी जाए। रुकी रहा तो अब्बे बताई है, दई रोजी ना करी है। अब्बे जवानी झगड़ा लड़ाई, जवानी आग लगाई बाज हम कि तोहरे दुई जन मन ईंट दीवार ना, पत्थर दीवार परी वही लागे तब मनई हुआ बो। या जीजी, ये तनिका बतिया सुनियो हमार, तब जाओ। नाही बहिनी, जाइत बाई, हमें बहुत काम है हुआ। सुने तो नहीं है भतारी काटो, आइब तब उधरिया से आग लगाइब। तू ना आए तो तोहर पतोहिए सही। अरे हमार बच्चा, आज तू हग्यो ना यक्को खिया पर गोबर। लागत है कुछ खाए पिए ना पाया बात तू। ए ना तो तोहर दीदी बड़ी छछंदी रणचंड चढ़ी जाता है उनके लगावे जूनी पैहा। ये ना तो छटकई कूदे लागत ही हमार बच्चा दुधवा नहीं पिए पौते एक्को टाइमी। भतारी काटो अपना पियला तहिन ना दा भर भर कुआ रे। अब बच्चा के हमें कुछ नहीं खाए मिलत है। काव खवाई दव। पूछबा माई के हने अम्मा से नहीं कि का दे दिया बछौआ कहिया खाए कहिया। गैया का खवाए से कौन फला, सुनऊ विप्र पंडित। लियो, खा लियो माँ बच्चा, खा लियो। गैया का खवाए से आया है फला, सुनौ रानी लला का ई हो, लला का बाल्टी भरा दूधवा जे दीहैं, तभई फला हइहैं रे। लला का बाल्टी भरा दूधवा जब पीबौ, तभई फला हइहैं हो। अब की तो दिमाग मा रख लिया है ना, जब अब की दौर बड़की बच्ची नियग मंगिहैं, तो यह बछवा उठाई दे दिया। जीव कचाई बा हमार गाय भैंस दियत दियत, लिहौ अब सी दौर नियग तू। ये नहीं तो हर चक्कर तो बछिए बछवा गाय लेके जात है, अब की बार बछवा लेके जाऊँ। जब निक्का चीजिया लियत है तो बेकार करके माने गाँव में नहीं आई है लिए। आहा, भतारी काटो, आज तोहरे दुइयन के बीच में ऐसा नहीं आग लगाइब, ऐसा नहीं आग लगाइब कि सारा बैठब निकल आई कि तू देश दुनिया बरी और तू सास पतोह के हुओ। का है काकी? अरे कुछ नहीं बहिनी, ऐसे जात है, लौटी रही खेतवा से नी, त तनी हम कन बैठ के जुड़ाई लिया, बहुत तेज घाम लागत बाटे। हमार ससैया रवात रही त कटाई लागे, अब गहुआ सथवई कटाई लागे। त बैठ जाओ काकी, जुड़ाई लियो, पानी ले आई पीबो। अरे नहीं, नहीं बहिनी, अरे आजकल मनई बैठे न कदैया बहिनी, त बहुत है। अरे नहीं काकी, बैठो। बूढ़ा का आइन नहीं बिलगाता है, का घूमे टहरे गया है? अब तो लगावत बनबई करी। और बहिनी, तोर तबियत ठीक रहत है? हाँ काकी, भगवान के दया से तोर तबियत में कौनो दिक्कत नहीं आवत बाई। इन्हीं हमारी अम्मा नीक सुख रहे, ता जाने हमहू नीक सुख हन, दो जनी मुँह के बोलारव रहित है। अब जो ये मर मुराई जाए काकी, त हम कौनो दुनिया के ना हुई। ये नहीं तो इन्हीं से खवाए पियाए रहित है, इन्हें कितने बटाटा से रहे। अरे नहीं बहिनी, हम ऐसा पूछन ना, ई तहार मुँह बड़ा सुन सुन लागत है, त जैसा बेर में ही लागत है वो। अरे नाही काकी, काहे बेरमही लागत है? अब लिया बहिनी, अबहिन से तू पुरनिया बन गया है वो। अरे ना तू कान में पहिए है कुछ, झुमका तरीके, ना गटई में कौनो माला मूली है, ना माथे में बिंदिया है, अरे ना हाथे में छयल चूड़ी है। तो बहिनी, अबहिन से लागत बा पुरनिया हो गया है वो। तुम ना बूढ़ा से कहीं नहीं पता हो कि अम्मा हमें खती बनवाई दियो। इतना कवन जरूरी बा सीधापन देखावे कहीं है? अरे नाही काकी, जानी त कि खर्चा बाटे था, त अम्मा हमार कहाँ लेके आई है। अरे तू ऐसे जानती हो, तुम्हें 4 साल आया भवा, हम उन्हें जिंदगी भर से जानी त है, जिंदगी भर रखे हैं, जानो कमाए कमाए के रे, तार बुढ़ऊ सरकारी नौकरी करता, कनो वही गिरी नौकरी नहीं करते रहे। तुमसे कहीं नहीं पता है, कौने पतोह खती रखे हैं, ना गया था है तू है। अरे बहिनी बड़ी कंजूसी नहीं, मने हम कहन कि एक दिना पतोहिया के अपने कनवा में की बनवाए, कहीं के कौनो बतर खटिन खत्ती ना बनवाई बाई, हमरे मरजिया कौनो काम या ना आई है। हैं, ऐसे हम सीधापन देखात हन त बूढ़ा हमार गाड़ी में पानी भरा रात रहीन हमरे। हैं, नहीं तब तू नहीं कह पाते है, तू है चलनी में पानी भराई है, भाई जवान जही तो कुछ नहीं जान पड़ता है। थोड़ा पुरनिया होबा, उमरदार होबा, न कुनन चना चबुआई है, हम सब कह दिया खिया है ना। हाँ, ई त तू सही कहियो। जब कब्बा बनवावे कही हम, त कहे, "अरे बच्चा, तोहरे त कुल हुए। अरे बतारी काटो, तो हमरे कुल हुए, तो हमें काहे नाहीं दिहु बात तक कही?" हाँ, तो वैसे जानो, अरे कल के दौर दूसर के बतावत है बहिनी, तो लागत है झगड़ा भिड़ावत है, लेकिन हम तहार जिंदगी भर नीक चाहे ना, नीक चाहिबे और नीक चाहत रहे ना। हम तोहे कब्बो गलत रास्ता ना सिखाएन, लेकिन आज जब तू अपने बूढ़ा से इतना सीधापन देखेबो, तो काल के दौर तोहर बूढ़ा तेरे मुँह में थूक दे हैं। अरे, ई नहीं मैं दादा, जब अरे का बोलते पटीदारवन से झगड़ा हुए बहिनी, तो उसे कही तो बाई, ये डंडा लेके खड़ी हो जाए हमरे आगे, हमरे आगे खड़ी हो जाए, कहे कि जो जगह कब्जा करबा तो मारे बुआ टूट जाई। तब भाई से हम इनने इंद्री से अपने नहीं बोल का देने की बोल का देने हुआ, तुझसे गलत नहीं कही था बहिनी लड़का। कब्बो जिंदगी में हम इधर उधर लड़ाई बो नहीं कियन बहिनी, लेकिन जब बतिया पड़े तब कही दिहन, जब तहार मुँह हमसे नहीं देखी गवा तब। अब यका खत्ती झगड़ा करव, कचाहिन करव, अब लड़ाई करव, मारी करव, दंगा करव, तब तुम्हें मिली जानो कुल चीज का हक, ना तो मिली ना तुम्हें। जवन जुग जमाना बाय बहिनी, जतने सिधाई देखाइबो, उतने कुत्ता मुँह चाटत है जानियो। ई गाई भैंसी ना बाझी रहो दिन रात, दिन रात बूढ़े का ना कराओ जानियो। जतने मुड़ी गोड़ी करबो, उतने ये गाधा चढ़िए भाई। सही कही काकी, आज तो हमारी आँख खोल दिया है, आज तो हमारी आँख खोल दिहू। अब ऐसा हमें आई बहिनी कहता है, आई ना कहो कि काकी आई नहीं आग लगावत है, कलिया बुढ़ऊ से नहीं बतवात रही, तब हम सुनन है कि कौनो भतार काटिन कर न दिया भाई, जब तक जंगरा है तब तक सेवा कराई लियाई, ना त कौनो नहीं करती नहीं, जंगरा खतम होए बादी मैया, वह तुसे सेवा कराए बाठी हिन। त हम जाते नहीं से खेत तब सुन लिहन ना। त बहिनी हमरे तनी उलझन मचा रहा कि हम बहिनी लड़की का बताई दी, तनी अपना सुध तौ संभर तौ जाए। नहीं, नीक करिउ काकी बताई दिया है उ। भला याद से नहीं हम संभर तौ जाबै। बैठो काकी, तोहे कदी जाइए घूंट चाय बनाई लाई हम। कहे वाला हाल बा दादा, पाल पाल तोहे मोहका, काल होबै हम तोहका। हे नाता हो, ई जतने हम एका कत्ती करत न बुढ़िया से, आज तो इनके हम निकाल लिया अचारा डरिया लिया, आज हम अचारी निकाल के तब दम लिया वही लागे हम। जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई और जून, जुलाई, सासू सारा काम करे, बहुरानी ले अंगड़ाई। तुन न तुन न तुन न तुन, तुन न तुन न तुन तुन तुन। लिहा बूढ़ा, या से तू आज से मजा लिहा। अरे बहिनी, ये दखिना तो हियाँ का करती हुआ? अरे राम रे राम, ई भतार काटी आई गई। अरे आओ, आओ जीजी आओ। अनरिया तोर बछौआ देखे लागन न है। अरे बड़ा नीक लागत है, कहिया बच्चवा दिहे तोर गइया? अरे बहिनी, 2-3 दिन होई गवा दिहे। हाँ, तनिका इधर ही आवत रही खेतवा से, नहीं पता याद आ रही रही। त देखिया न हम खेलावत है, त हम कहे रुकी जाई। लेकिन तब बहिनी धड़धड़ाते घर में भाग गई। ई का है बहिनी? ई घर में काहे भाग गईन? अब का बताई जीजी, बतावत तो नहीं बनत है, मुँह से निकरा जीजी दिया से पसरा। हम वहाँ तो बहिनी बैठी सोचित है जीजी हमारे। हम कहे भगवान जवन जवन जो जमाना आए गवा बाय कि जने जवाब नहीं। अरे बताइबो तो का भवा बाटे बहिनी? ये हमार जीजी, का बताई? अब यह बताई त कहूँ पूछ पचवल करा जीजी, त हमारा जीव का नरक होई। जीजी, तहार पतुआ तोरे हाथे न आई, अब तना जाने रहो। ई का है बहिनी? या जीजी, जानत नाई है, उनका बुढ़ऊ बहुत सपोर्ट करत है जीजी, बहुत तरफदारी करत है। जैसे नहीं तू गई है, तैसे ही उनने खातिर गोलगप्पा लेके आया है, टिकिया लेके आया है, समोसा लेके आया है जीजी। पतुहा ना, उनने जान पता रानी बनाया है एकदम से नी। और जिंदगी में तुहे एक ठो फुटा बतासा ना दीन वही नाच कटऊ। तब बहिनी और आगे का भवा? तब का जीजी, अब याउन ना कहा जीजी, जितना सुनबो उतना दिमागी टेंशन हुई जीजी, नीक सुख दिया झुराई जाई वही मैया। नाई बहिनी, बताइबो त तू। जानत नाई है, कानिया के लेके आया है, नकुना के लेके आया है, गटई के लाया है, छयल चूड़ी लाया है, जितना जितना बहिनी सिंगार का पोशाक होता है, सगरो लेके आया है। अभी तो कहा बहिनी धरिया से हम जात रहे तब देख लिया जीजी, न तो तोया काने तब भने पड़ा। नाही बहिनी, यहाँ तक के भतार काटी हमसे सांस नाही लिहे है। हाँ, तो जाने रहा जीजी, ऐसे तोहरा पीठ पीछे हुआ है। अरे तुम्हें निकरवावे लागा है नहीं और कुछ नहीं। अब भैया यहाँ देखो चढ़ी हुई है, बुढ़ऊ कह के गया है, हम सुनत नहीं, नहीं घरिया में लुकाई गन है हम। कहें कि बच्चा हुआ जैसे आई है, जब कुछ बोलिया टेढ़ है टेढ़ बोलिया और कुछ ना कहो, बस शांत हो जाइए, वही लागे डराई जाइए। लेकिन जीजी तुम उन्हें मूड़े चढ़ाया ही। सबे अपने पतोहन का डांटत है, बोलत है, अब तो जान पता उन्हें एकदम से रानी बनाए है, पतोहन है, बिटिया बनाए है एकदम से नहीं उन्हें। वैसे नहीं कही तो जीजी रिसियाने हुई है तो ऊपर देखो चाहे, अब गलत कही तो कहो, काबो की दौरान जेठान हुई के लड़ावत ही ने, लेकिन जीजी जिंदगी भर तानी के चाहे नहीं हम। अरे मोरी मैया, जिंदगी भर रखे रहने नहीं भतारी काटो खत्ती की कुल बनवाए चिनाई दिया भाई। ई हमसे चोरी मक्कारी दादा, ई अपना सास हसियानी, और ई दादा तू बुढ़ऊ कहिया तू पनकाई पनकाई के रे दादा तू राजा बनता है, वो निकरा भतारी काटो बात तो तहर बताई हम। कहाँ रही हो? या दुनिया भर कहाँ रही हो? तोहे नहीं जानत भैंस बांधे का जून होई गवा बा त घरे जाए के चाही कि हमें नौकर राखे हयो? जिंदगी भर तार गोड़ मुड़ गोरवाई बछवाई करी तहार हम। भतारी काटव नहीं कई, बुढ़ऊ कहिया लूट लूट ते ऊ बनी है। काया तोहे ना करे चाही, उनके मलकिनिया तू, यू तो जाके मलकिनिया हम रहबे। बाप रे बाप, दोनों में मुँह जगुए मिल गई दादा, अब तो हमें लागत बा बाझे के परी। हाँ, तब, कुल के मलकिनिया तो हइये हन। ना जिंदगी में एक ठो गटई में लाया कहीं छल्ला परा होई, ना मुनरी परा होई, ना खुना काने में भट्ठा नहीं आए तो घूमी तब आए। जब हुआ था तो कहा था बहिनी बीमार ही हो। अरे हमार बूढ़ा हमें बीमारी करे हइन। दूसरे कारण नहीं बीमार हन, तोहरन कारणवा हम बीमार हन, जानियो। अच्छा, अच्छा, तो बुढ़ऊ तुम्हें देन नाई बनवाई के रे पहिनो, अब काहे नाई पहिनती है? तो हमसे चोरी करता ही हुआ। या बनी चुपाई मारो, या ललका, या। अरे, ई में बूढ़ा से नी बाजा जात है, हुआ है? ई कौन उतीरा हुआ पहुँच तक हम बाजे लागियो? अरे तू बड़ी गुण कहे है यू। अरे, ई तो कहा दादा कि भला भाई जे हमें बताई दिया बाई, ना तो आज तक हम जानत रहन पागल बउरा ही रहन, हम जनते ना रहन कुछ कि बूढ़ा तू हमारा पीछे ई चाल आही रे मोरी मैया, तो भतारी काटो हमरे मुँहे पइहाँ बताई दिया है ना, ने वटे नाही। अच्छा या जीजी चुपाई मारो, तोहूँ तुरंत पहुँचते खन लड़ाई भिड़े लागियो। नहीं, चुपाई तो ना मारब हम, चुपाई ना मारब, बिना भतारी काटो आज सच उगलाई पर दिया छे, जौन बुढ़ऊ कहिया पटाया हिन जवनिया, जवन ई मुसूलत हिन बुढ़ऊ सियानी, ई भतारी काटो हमरे कमावा उसूल उसूल धरे है तू, तब कही दादा ई हमसे काहे नीक बनी ही, ये तना भतारी काटी, हमार वाली काटा है। वाह रे बूढ़ा वाह, वाह रे बूढ़ा, हम जाने ना तू यह कामवा करबो। ई तो भला भाई काकी का की अखियाँ हमार खोल दीन काकी, न तो आज तक हम पागल बौरही बन के घूमत रहे ना। तब तो काकी तो भला भरबे का दादा, भला हम बता रही है ठूस ठूस धरता है यू। दादा काकी भला नीक कहीं बताई दीहिन। अरे भतारी काटो, मरी गई दोनों जनी, रियागा हई गई, तो का भगवती खाइया राड़ चंडा चढ़ा है तोहरे दुनियन के, मारी फसाई दिहियो। अच्छा, त ई सब काकी कमाल हुआ यार, रुकी रहो काकी तू आज। रुको तो तनी, रुको, काहे भाग गई भतारी काटो नहीं कहीं।